तो देबू? का कहा है? एक तमाचा मारब अब्बा, चंदा मांगस ऐसे। चंदा का थैला? ए बाबू, 20 ठे रुपया दा। कितना? 20 ठे। का करबा? पतंग उड़ाई। खरीदब पतंग। पैसा हइले रहा मर्दा, तब से तोह 20 ठे रुपया चाही। अम्मा दा, जाई यहाँ से। एक आइडिया हौ, बोला। बतावा। हमरे संगे रहक परी। हाँ, रहब। देखा, नवरात्र आई गयल हो, ठीक हो? हाँ। बहुत जने चंदा ना दिए हैं। हाँ, हाँ। आज उनके उनके घरे चलल जाई और चंदा मांगल जाई। तो हम 20 का, हम्मा लगत हो ना, 2000 तो हम मिल जाई। चल, चल, चली। ठीक है? हाँ। बढ़िया से बारा बांध ला, झाड़ ला। लड़की है? अच्छा, अच्छा, ओठलाली नहीं, वो तो लड़की लगावली ना। हाँ। बढ़िया से हाथ गोड़ धोई ला, हाँ। एक ठे डायरी, एक ठे पेन हाँ। लेके आवा, आ चंदा मांगल जाए। हाँ, हाँ। ठीक है? ठीक हो। चला। चला। चली ताला वाला मार के, ना तो दिन भर कुल चंदा मांगा आलन खेते चली। करण। का? मर्दवा, लगत है तू पनौती है, जहाँ जात है वहाँ देखा ताला मारल हो, यहाँ से एको रुपया चंदा अंदा न मिली। हम नहीं, तू है पनौती। ध मर्दवा, नहीं तो तू हमरे संगे मत रहा भाई। हम देखा जात हिला, डायरी पेन ले हिला, जब चंदा मिल जाई तो तोहा देबा पैसा ना। ना, हम मांग के लिया इतना पैसा मिली। तू पनौती है मर्दे, एको रुपया न मिली। तू संगे रहबे न मिली, तू जो घरे, ठीक है? ठीक, हम जाती। पैसा पाइब तो लेके आइब ना। ठीक। ये भगवान, एन हमें भगैलेन है ना, हमें पनौती कहलेन है। ये भगवान, इनके मेहरारू कौनो चंदा न देतीन, एक मेहरारू इनके बाल भर मरतीन, तब मजा दे देत इनके। हमें भगैलेन है ना, ये भगवान, इनके चंदा न मिले। करनो के भगाई दे यार, पता नहीं करनवा हमरे बारे में का सोचत हुई। चली दूसरे घरे, अगर मिल जात पैसा तो कुछ पैसा दे देत। नमस्ते। खुश रहा। जनगणना करत है का? नहीं। हाँ। नवरात्र का चंदा उतारा लेला। तू चंदा वाला लौकत है? तब का लौकत ही? दुर्गा माई के चंदा उतारा वाला दो तीन जने आलन ना, तो लाल का फर्री लेके आल रहे हैं। ई तो तू लगत हउआ कि लूटा खाए वाला है का? नहीं हो। हाँ। देखा, एमन कम से कम 25 जने दे चुकल हन, ठीक है, बस आपके घरे ना मिलल हो। तो ललका पुर्जिया कहाँ हउआ? पुर्जिया उ खत्म हो गल रहल, ऐसे डायरी पे लिखत हिला। नाहीं, तू चंदा वाला ना लौकत हो, तू तो लगत है लूटा खाए वाला डाकू लौकत बा। हाँ। ई बताओ, तू देबू कि नहीं? तो देबू? का कहा है? एक तमाचा मारब अब्बा, चंदा मांगस ऐसे। चंदा का थैला? घरे देखा तो आदमी कोई ना हो, मेहरारू के देख के आला चंदा मांगा। ऐसन बात ना हो, हमने दुपहरिया चलबा करली नहाए खाए के। एतो लगत बा डाकू मतीन, आ चल दे चंदा मांगा। देबू कि नाही, पहले ही बतावा। हमारा चंदा ना, तू धीरे से जा यहाँ से ता। अरे 100-200 चंदा ना दे सकत हो? जब घरे आदमी रहलन त ना आवत, मेहरारू के देखला त आवला फुसला के चंदा मांगा। तो चंदा वाला ना लौकत है, हम तो लगत है कि पूरा चोर निकल गया बा। अरे ना, 151 लिखावत हो तो 51 रुपया लिखवाई ले। 10 रुपया दे, लिखा को लिखा, नहीं पैड़ा पकड़ा जाए यहाँ से। अच्छा ठीक हो, उहे लियावा 10। जौने बोहनी होए तौने बोहनी होए। ला, ये 10 रुपया ला। अब पतीला गाली पकड़ा जा, नहीं तो अब हमरे घरे वाले आएंगे तो चार डंडा मरिया, बस हियाँ अइबे न चंदा मांगे। अच्छा, एक बात बतावा। हाँ, बोला। इतना हमार शकल खराब हो कि अब 10 रुपया हमके मिलत हो? शकल ऐसे खराब हो कि दुर्गा माई के चंदा उतारे आवाला ना, तो लाल फर्री के देखाड़ के, तू तो लेके पोथी आला तो पूरा गुंडा जैसे लौकत है यार। कायदे से देतू जौन हो कि 151 ही 10-10 रुपया निकालत हऊ, आए अब बतावा। बोलावत है। अच्छा, राहे तो केहू के मत बोला, हम जात हिला। हाँ, जा, बस्ती लगे में पकड़ के जा। आलम चंदा मांगा, भेष बदल के। जब से नवरात्र चढ़ल बा, तब से चंदा मांगे चल दिए हन। ला चंदा, ला चंदा, सब मंगही आ जात है दुआरे। रोज निबहुरे आवत हन चंदा मांगे यहाँ हमरे दुआरे पर। आदमी कमात बा 200 रुपया नरेगा, चंदा मांगत बा 151, 501 मांगत हन, कहाँ से हम देई? अपन लइकी लइका जियाई तो चंदा देई। बावन दुर्गा माई बैठल बा, सबके चंदवा देई। हे देवी माई, अब हमने के समय इतना खराब हो कि 10 रुपया चंदा मिलत हो। अगर करनवा मिल जाई तो ओके हम का जवाब देब? ओके कहे रहे कि 200 रुपया हम तोके देब, 2000 देब, 20 रुपया बेचारा मांगत रहल, 10 रुपया मिलल। चली घरे। का देवी माई, इतना समय खराब हो कि यह 10 रुपया मिलत हो, बतावा। कहो बाबू, कै रुपया चंदा पाया? कहो बाबू, 2000 रुपया दा। अरे यार, हमके खुद 10 रुपया मिलल, तोहाँ 2000 कहाँ से देई? हमें कहत रहा पनौती, ओसे ढेर तो पनौती तू हया, तू। समय खराब है मर्दे, समय। तोहार दाढ़ी मोछ देख के तो डाकू तू एकदम लगला।